ले ये एकरा कानी कहाँ कहाँ बने मुतना, मुतना आवा रे। आवा ये ले खिचड़िया दे आओ बहिनी के। का माई, का बात है, बता दो। बहिनी के ले खिचड़ी दे आओ भैया, बान्ह वान्ह के धरे है। खिचड़ी पहुँचाई आई? हाँ, हम आ जाए। अच्छा माई, तो बान्ह तैयार कर, बाल्टी हम मुती, मुती क्या बात है? हाँ, जा मुती तैयार, हम आ जाए भाई, हो जाए। माई, कहाँ गए रे? गठरी कहाँ बा? अच्छा, बरामदा में बा। ये लागत है हमें। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे दुलहिन, खाना वाना बना कि नाहीं कुछ? लइबू, हमरे खरसेवर होत बाटे। अम्मा, पा लागी। अरे भैया, खुश रहा। कैसे कैसे आया भैया? अम्मा, पैदल ही आवत है सोझे। अउ घरे तोहरे सब भले उले हैं? हाँ, अम्मा, हमरे सब भले बा। और बहनी बा भले? तोहरे दुलहिन भले उले हैं? हाँ। निया, हे तोर भैया हन, पानी उनी लइया के दई दे। तब जे, तो घुसरी रहत होई घर में हमेशा। अरे तोहार भैया आई है ना, अब मिल ले। हाँ। हम जात हई, हमें बड़की बहन के यहाँ लग जाए बा, जाके खिचड़ी पहुँचा। अरे भैया, पानी वानी पानी पिए, बहुत देर अम्मा चलते। अच्छा भैया, जा कल से रहा भैया। पानी और यार, पानी और ये बेचारू ना पियन चला गए। का दुलहिन, आई गयो? भैया कहाँ गए अम्मा? अरे बहनी, गए तोहरे कई दीदी के खिचड़ी उचड़ी लेके। पानियो ना पियन चला गए। हाँ, पानी कहे तो पियो ले तब जा, पीबे ही नहीं करन है के। हे दुलहिन, रची गठई खोल के धर घर में, तोर भैया ले गए। खोल तो ना अम्मा। हम ही खोली? हाँ, देखो। अच्छा, लाओ, देखी तो भैया का लेके आए। लोग रहते हैं यार यहाँ पे। तो भैया का लेके आए हैं? देखी का लेके, बहुत कैसे ना आवत बाटे। अरे मोरी माई कोयर, या दुलहिनिया यहाँ आवत है तो? तब मैं कस बुलावा तो करे हे दुलहिनिया, करे तोरे नैहरे चलत है कि हम सब गोरू भैंस है? का समझे हैं तोर भाई बाप? अरे गलती से आई गो अम्मा। तोरे नैहरे ये चलत है कि गोर बाल बाल खात हन के खिचड़ी घुघुरी के? ना, ना, अम्मा, गलती से लेके आई भैया, भुलाई के। फोन लगा हुई लागे, भाग जा हमरे घरे से। दुकान ले आओ थे। गोरू।